सप्ताह के अवधी बानी बुलेटिन मा आप सबहिन का स्वागत है। मैं हूँ शशि पांडे और आप सब देखते हो अवधी बानी। प्रस्तुत है यह सप्ताह के मुख्य समाचार। उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री कल्याण सिंह का शनिवार का निधन होइगा। देश भर में रक्षाबंधन का त्योहार बड़े हर्षोल्लास से मनावा गा। अमेरिका कहिस तालिबान से हाथ मिलावे के मतलब पाकिस्तान का भारत से मुकाबला करब। दुर्ग छत्तीसगढ़ मा तुलसी जयंती मा आयोजन कीन गा। भारतीय सेना मा नौकरी का मौका, 12वीं पास भी आवेदन कर सकत। अब समाचार विस्तार से। सेना हर साल की तरह पूरे देश भर मा भर्ती रैली आयोजित करे वाली है। एमा ऑनलाइन रजिस्ट्रेशन अनिवार्य है। एके आवेदन प्रक्रिया 30 अगस्त 2021 से शुरू है। ज्यादा जानकारी खातिर joinindianarmy.nic.in मा जा करके पता कीन जा सकत है। उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री कल्याण सिंह का बीते शनिवार निधन होइगा। उनके तबीयत काफी दिन से खराब चलत रही है। उन्हें लोहिया अस्पताल मा भर्ती करावा गीन रहा, लेकिन उनके सेहत मा कोनो सुधार नहीं होत रहा। एके खातिर उन्हें आगे पीजीआई मा भर्ती करावा गा रहा, जहां वो अंतिम सांस लिहिन। उनके निधन से भाजपा समेत तमाम राजनीतिक दलन मा शोक के लहर है। रक्षाबंधन का त्योहार पूरे देश मा हर्षोल्लास से मनावा गा। सबै बहिनी अब खुशी खुशी अपने भाइन का रक्षा बांधिन और उनके लंबी उम्र के कामना किहिन। अमेरिका कहिस पाकिस्तान तालिबान से यह खातिर हाथ मिलावत है, वह भारत से मुकाबला करे चाहत है। पाकिस्तान सुरक्षा उद्देश्य से तालिबान से हाथ मिलावा चाहत है, वह भारत का कमजोर करे चाहत है, यही खातिर वह तालिबान का बढ़ावा द्यात है। खबर है कि आतंकी पाकिस्तान मा चंदा जुटावे का काम करत ही। अमेरिका कहिसी वह राष्ट्रीय सुरक्षा मामले मा भारत के साथ कदम से कदम मिला करके साथ चली। यही के साथ ही यह सप्ताह के समाचार समाप्त हुआ थी। मोहि द्याव अनुमति। जय सिया राम।